कहाँ गएन बिट्टी हो, देखात नाइन कतो। यहीं बैठा रहन है। अच्छा, हमका लागत है छते से नीचे कूदेन और भाग गएन। आज आइ जाए घर ना, त इनके सारा हम प्यार के भूत उतार देइत है। आवा चली। चलो। का होता है हियाँ? हवलदार, कहो हवलदार। का बा? तू हवलदार हू? नाही, उनकर सढ़ुआइन। तू हवलदार सढ़ुआइन हू, उनके मेहरारू के बहिन? नाही। हाँ, हाँ, यही। हम बोलावत हवलदार, कही बोलत तू है, वह हम सोचत ही हवलदार कब से सूट सलवार पहने लागिन। हियाँ आवा तनी। का बाटे? ई बताओ, तोहार नाम का है? का करबा हमार नाम जान के? तनी अचार डलवाइए रहे। हमार नाम बिजली है। हथवा एमू करे। ई का करते हैं? तोहार नाम तो बिजली है, लेकिन करंट तनिको ना मारत है। तो हमार नाम बिजली है, करंट लग थोड़ी घूमत ही। अच्छा, ई बतावा, हवलदार कहाँ है? वही घर के पीछे बाटेन। उनका जा बताए दे, मुन्ना आए हैं। हम ना जाब बतावे, हम जाब तो हमका बिगड़े लगिहीं। ई बताओ, तू उनका सढ़ुआइन हो, तोहका बिगड़े लगिहैं? अगर हमार सढ़ुआइन हमका कह दे खंभा पे चढ़िए ना, तो हम खंभा पे चढ़ि जाई थी। त सदिये भैया है? नहीं तो। तो फिर सढ़ुआइन कहाँ से आई गई? अरे, तो हमरे भैया के तो सढ़ुआइन बाटी। अच्छा। जा बुलाओ उनका हवलदार का। का भा तोहका? बहुत तेज कान पिरात है हमार। अरे चला डॉक्टर खियाँ लियाई चली ना। नाही, हम ना जाबे। काहे के ना जाबे? हाँ, पिछली बार मार दांत पिरात रहा, डॉक्टर पास लियाई गयो, मार दांत उचार दे हैं। अरे दांत पिरात रहा, त उचरिहे ना का? हाँ, तो कान ना पिराता है? चलबे के ना तू? नाही। पड़ा रहा ऐसे। ए जीजा। हाँ। चला दुआरवा मुन्ना बुलावत हाँ। कवन मुन्ना मुन्नी दुआरवा आए हाँ? हमका का पता के हैं तोरे खियाँ के। चला देखी। कस मुन्ना भैया, कैसन तकलीफ किहा हमरे घरे तक? बस ऐसे काम पड़ा तो चला आए, बतावा हाल चाल का है? सब एकदम चकाचक, आप सबका आशीर्वाद है। चला ठीक है, चकाचक ही चाही। हाँ, हेमू आवा। मुन्ना भैया, बाढ़ है तो है। ये बतावा। हाँ? कौनो अच्छा काम करे का जौन इतना सम्मानित करता है? अच्छा काम तो ना करे, तू काम एकदम घटिया करे है। तोहका हम सम्मानित ए बरे करते ही, तोसे भैया हमार हाथ जोड़ विनती है, जौन उधार पैसवा लीने 10,000 हमार दे दे यार। अरे तो यार ऐसे न मांग ले सीधा सीधा ये यार, तू फूल माला का पहिरा के मांगत है? अरे यार सीधा सीधा कब से मांगत है तो देता है। ई बताओ भैया, कौन 10,000 रुपया? अरे, केहू तोरे जीजा हैं, शायद उनके गोड़ ओड़ तोड़िए रहा है, इनके साढ़ू के। कौन हमार जीजा? हमार एक्कै ठी बहिन यहाँ, ओका बे शादी ना भय बाटे। अरे, नहीं तो कहेन गोड़ टूट गया है, का तो लिया के साथे करे हैं, उहे दवाई बरे मांगेन है। कब लेहा बतावा? आय? कब लेहा पैसवा उनसे? असन जानती है, हाँ? हाँ। हम सब एक शो में भाग लेते हैं ना, तो इस तरह एक्टिंग कीन जाता, हम सब एक्टिंग करते हैं ना, मुन्ना भैया एक्टिंग करते हैं ना। अरे यार हवलदार, होश में रह, हमार 10,000 रुपये दे, एक्टिंग बतावत है। ई बताओ, तू उनसे पैसो ले का कर डाया है? वकील के भौजी दे है। घरे में कौनो चीज काम लागब, कहब जा उधार के उस लावा त ना जाबे, वकील के भौजी बिना तू उधार ले आए ले है। यार भैया, उधरवा दे दे जानता, तो वो सब उधार लेक हो जानता, एकदम शहद की तरह मीठी बोल बोलत है। अब देख हो जानता है, निकरत ना, दौड़ावत है बहुत। नाही मुन्ना भैया, हम यार बहुत, मतलब दे चाहे एकदम खुशी खुशी। हाँ, तब काहे ना दे फिर? यार घरे में एक से एक आफत है, फाट परत यार हमरे यार। ऐ बताओ, अगर आफत से पहले हम फाट परा करी ना? नाही यार मुन्ना भैया, चला, ए मुन्ना भैया जानता हो? हाँ। हाँ, हम बनिया बोलाए ही, राशन बेचे भी ना, जैसे राशन बेचे, वैसे तो आप पैसे पहुँचाए देब। हम राशन बेचत ही, हमका जरूरत क्या पैसा, ठीक बा ना, ज्यादा बोला ना करा फालतू। टेंशन ना ला मुन्ना भैया, राशन बेच तुरंत पैसा देब आपको मैं। चला ठीक है। हाँ। चला। अब कहो। कहो मुन्ना भैया। हाँ। वही देखत हा सढ़ुआइन मेहरारू, ओकरे बाद फूल माला पहिरा गया यार, इस तरह उधार के मांगत भाई? तो हाँ, उसे सहूर है, यही बताओ, पहले तू झूठ बोल के हमसे पैसा लीन है। तो अच्छा भैया, तोसे कौनो बाजार और चौराहा पे ना मिले ना, तू पहिरा के माला मांग लेते हमसे। ई बताओ, तू हमसे झूठ काहे बोले हो, हैं? अरे यार भैया, जानता है आजकल कैसी कैसी कितना व्यवहार है, उनसे तगड़ा व्यवहार रहा है। वकील भौजी बीमार रहे तो हम कहे यार दे दी, तो उसी तोड़े हमरो नाम हो गया कि हाँ पैसा मौके पे दीस तो। इस तरह बताओ, एक दाम मांग ले, फिर हमसे कबो मांगबे तो हम देब? अरे भैया, अपन जैसन व्यवहार तो बना रहे, देबे कहे ना। अरे यार, ऐसे झूठ बोल के मांगत रहा, हम देत रहा अब तोहका। अरे तो यार, आदमी तीन गलती माफ करत है, अबे तो एक्के भया हमारे। ना, सात गलती तहे ना माफ कर दी। हाँ, तो कौनो हम वो हो गया है का होती दमकल गाड़ी का जो सात खून माफ कर देबे। पैसे चाहिए हमका। पार्टी उर्टी होई कौनो दिन? पहले ले आ, माँ ओकर दे दे, पार्टी बाद में करे यार। वैसे देखा था, पैसे हमका जरूरत रहा बहुत, बर्थडे है घरे में आज। अच्छा, बिटिया का? हाँ, हाँ, हाँ। चला यार, समय से आऊ, हम टेंशन न ले, हाँ। पहले पैसे दे, समय से बाद में आया, समझे? पैसे दे दे तो आया। सढ़ुआइन अकेलिन बाटी। हमका लागत है इनके दीदी गए हैं खेते। आज अपने दिल के बात सढ़ुआइन से कह देई, यह मौका है। ला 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 ला, दिल ले गई ना दिल ना। आओ सढ़ुआइन। और ठीक है जीजा। तोसे हम कुछ कहा चाहत रहे। काऊ कहा? गुस्साबू त ना? नहीं। I love you. I love you too. हाँ। का हियाँ होत है? अरे कुछ ना, मतलब, सढ़ुआइन बतावत है, आराम से बहारू नहीं, कमरों में मुचुक मुचुक जाए। अच्छा, तो का भाई I love you कहत है? हम ना, ऐसे मुँह से निकल गए। हाँ, मुँह से निकल गए। चला पिछोरा बताई तो। ओ, ए काका, रुका। का भैया? का लेत है? राशन। अच्छा, राशन? हाँ। 3-4 कुंटल है। अरे भैया, ले ले, हमारा काम कौन आटे? एक काम करा ना। हाँ। लाओ दे 10,000 रुपये। अरे यार भैया, पहले राशनवा देबे। अरे यार, तोका राशनवा हम देवावती, तू पैसवा तो देबे। है ना, ले यार, पैसो, पैसो धे जोते पकड़ा। कितना है? ये पूरा है अभी, 10,000। चला ठीक है, चला आगे आगे चला, आवत है। आवा, जल्दी आवा। बस, बस, यहीं रुका। कहो हवलदार, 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 कहो हवलदार। का बा? कहो रुका। हाँ। कहती जो रसनो बेचे कहत रहा, बेचे? नाही, अबे ना बेचे, उबे न भएने यार सेठ। इनका चिन्हत है? नाही तो। ये जीवन लाल सेठ हैं। तो? इनसे हम 10,000 ले ली नहीं। हाँ। अब जौन 10,000 गुहे रसनो बेचे कहत रहा है, वो इनका राशन तौल दे तू। अरे यार, एस कैसे होत भैया? एस कैसे यार, रसनो बेचे के कहत रहा तू? अरे कहत रहे है तो यार, जौन हमार सेठ हैं, उनका हम देब यार, इनका हम बिना चिन्हे कौन रे ले, कौन ना दे दी हम। अरे तो यार, अपने सेठ के मना कइ दे, उ रसनवा नहीं तौल दे, हम कहत ही ना, हम 10,000 ले ली नहीं, हम चलत ही, राशन तौल दे। अरे यार भैया, तई जल्दी करा यार। रुका रहा यार, तू तो मारे यार डंडा कइ दे, कोहरो रखब हमका। कौन डंडा करे है यार, तोहरे घरे हम का है, हमका औरो घर देखे के पड़त है। अच्छा सब छोड़ा, ई बतावा चावल का रेट है? चावल भैया अगर महीन है 30 में और मोटा है 25 में, और गेहूं के रेट है 26-27। का हो इतना सस्ता? और का? अरे जो रेटवा है उहे बताउब यार हम। ऐसा है, चावल हम 35 में देब, गेहूं 30 में देब। अरे यार भैया, दुनिया में जौन रेट रहे, उहे रेट तो लेबे। ये दुनिया में तो सोने को रेट है, सोने के रेट ले फिर। का हो, गेहूं चावल कौन सोना अटै, जौन सोने के रेट दे तोका हम? मतलब गेहूं चावल सोना ना बाटे? अरे यार, कौन सोना अटै? मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरा मोती, मेरे देश की धरती। मेरा पैसा दे दे, मैं जाऊं अपने घर, मेरे अपने घर जाऊंगा। पैसा निकालो जल्दी। केस पैसा? अरे, जौन 10,000 रुपया देहे ही हम। ए मोर सोना जीवन, अब यहीं गिराए के मारा, बता दे, कौन पैसा हमका देहे या तू? एक रोवा नहीं उचार सकते, 10,000 रुपया देहे ही। मुन्ना बुलवाए हैं हमका हियाँ। मुन्ना टुन्ना से बात करा, ठीक है कि ना? आया जब देत है कि नहीं, साफ साफ बताए दे हमका। हाँ, तो 35 ले, 35 देब। अबे के है ना आई गेन? अरे दुल्हन, हम राशन ले आए ही। अरे तो राशन ले आया, कोटेदार किया जाना, हमरे दुआरो का करे चला आया है? अरे पगलो, बोला ना। ए हैं जीवन लाल सेठ हैं, आए यहाँ उहे रसनवा खरीदे, जौन हम सेठ से बात कह रहे हैं। अरे तो अपने सेठ का बुलाए रहा तू, तो ये कैसे आई गेन फिर? अरे उन्हें मुन्ना पैसा ले लेने सी, और मुन्ना का कहत ये सहे दिन जाओ के राशन ले ले। इस तरह हम राशन ओसन ना देब, ठीक बा कि नहीं? बतावा, हम राशन बेचवइया रहे, कौनो हमका काम रहन पैसा के, तू जौन जौन झंझट पाले रहा था ना। हाँ, तो इनका समझाओ, हमका जिन समझावत जा। तो केका समझावत यहाँ, तोका समझावत यहाँ का? अरे, जौन कह दिया, ये कहे ना आइए ना अब। हम मनई न वही। हम राशन अबहीं देब ओब ना, ठीक बा कि नहीं? चला ठीक है, जा, जा मुन्ना से ले ला पैसा अपन। अरे हे भैया, अरे दे दे यार पैसा हमार, हमका राशन नहीं चाहिए भाई। हाँ तो जा मुन्ना के पैसा दे, मुन्ना से ले, हम ना जानित। ओहो, न जनी केका मुँह देख के बैठे निकरे है आज हम, हमरे गुस्से लागत यह है। हमार रुपया सारी बूड़, और जौन जौन बात सुने के मिलता है, का बताई, हम इनका तुरंत पकड़ब। सढ़ुआइन, वाईफाई लेबू? नाही जीजा, वाईफाई का करब? कहत ही? I love you. जीजा, तू का बोलता है, तोका पता हुआ है? हाँ, I love you बोलते ही। अबहीं अगर इनका तो दीदी उन्हें सुन लेही तो का सोचिहें? वो ना सुन पइहें। काहे? उनके कानों में रुई डाले ही। हम चली जाब अपने घरे। अरे तो घरे से रिप्लाई देबू I love you के, यही बोल दे जौन बोले को। दीदी हो। का बिट्टी? जीजा के समझाई ला। का भवा अब? हमको बार बार I love you बोलत रहत है। कहाँ बाटेन वे? वो छाता पे। चला रुका, तो इनका हम बताई थे आज, कम सुधारिन देई। कहाँ गएन बिट्टी हो, देखात नाइन कतो। यहीं बैठा रहन है। अच्छा, हमका लागत है छते से नीचे कूदेन भाग गएन। आज आए जाए घर ना, तो इनके सारा हम प्यार के भूत उतार देई थे। आवा चली। चलो। का होता है हियाँ? कुछ ना, ऐसे हिला रहे हैं बस हम। अरे तो का करता हिल के हिमा? कुछ बैठत रहे, बताओ तो ही। अरे तो तोहका बैठक जगह ना बा। इहाँ लुकान रहन है। बहरे निकलत बताई हम। बहरे निकला। ई बतावा तू हिल कैसे गया है हेमा? अरे मार हथवा जी। ई बतावा तू हेमा हिल कैसे गया है? ए मुरवा, का बाटे तोहरे हमेशा इश्क के भूत बहुत ज्यादा पकड़े बाटे, हैं? अरे तो सढ़ुआइन, हंसी मजाक न करी का हम? हंसी मजाक, जब देखा तब I love you बोलब्या, प्यार करब्या, दुनिया भर। चल तो हम हाथ गोड़ हाथ तोड़ दो। तो हाथ हम बाद देखब। ए भैया, हे। हाँ काका। यार भैया, उनके मुन्ना के घर जानते कहाँ बा? जौन बरवा काटत हैं? अरे नहीं यार, बार काटे वाले नहीं। हाँ। अरे छोटी रास में, हाँ, मोटा से, हाँ, मतलब उनके पास हीरो होंडा बा, पुरानी गाड़ी। अच्छा। उन्हें घर जानते हैं? हाँ, जानी थे। कौनी कहती है, बता दे भात नहीं के। ए, ऐसे जा। अच्छा। आगे से दाएं घूमे। हाँ। फिर का कहती, बाएं देखबा, जौन बड़ा के घर दिखाए। हाँ, हाँ, हाँ। दुई तल्ला का है, उहे अटै। बहुत से धन्यवाद भैया यार। ठीक है। का हो मुन्ना? ए मुन्ना! आवत बताई यार तोका हम। का हो जीवन लाल, काहे चिल्लात है? चिल्लाई ना, 10,000 रुपये दे, राशनो ना मिला है। अरे राशन तो देहन ना यार। नाही देहन, ऊपर से झंझटो कर लेहन, झगड़ो कर लेहन। कैसे कोई झंझट कर लेहन? अरे यार भैया, राशन ना देहन हमका, मतलब। तोहका त कहे रहे राशन लाई लेते यार, काहे ना लेहा तू? हम कहते उठे खड़ा होके राशन देवा दे होते हमका। यार जब तक खड़े रहे तब तक ई ना कहे ना देब, हम तो कहे तौलवाए ले होबे तू। मतलब देखा, ढेर के बात भाई न बनवा, हमार 10,000 रुपये निकाला बस तू। केस 10,000 तो है, हम देब ना, समझे? अरे यार, अब बताओ ना, केस 10,000 रुपये जौन देहे ही। तोहका कहे राशन तौला ले, ना तौले तो हम का करी? 10,000 हम थोड़ी देब, बताओ ता। वो हमसे यार उधार लेने हैं 10,000, वो राशन बेचते हैं तो हमका देते हैं। अब राशन अब तू ही ई बरे कहे लाई ले। का करे, उनके घरे जाए निकाल लाई राशन हम? ऐसी हमसे ना मतलब है। मतलब 10,000 दई के हम चूतिया है जौन तोरे आगे पीछे टहरी हम। अब चाहे जौनो जगह पर राशन ले ले, पैसा तो ना मिले अब। ना देबे पैसा? ना, ए जा राशन ले लो नहीं से। चाहे राशन पाउब चाहे ना, चाहे रुपये पाउब चाहे ना, मुला फिर मिलबे त बतलाब तोहार, घबरा जिन। अरे यार, मिल लिया जहाँ मन कहे, समझे, कौनो डर थोड़ी है। अबे हमका जनबो नहीं करता, इहो जिन जाने। ए जीवन लाल तो है। अरे मतलब तराजुए पलरा ही है, आधी बोरी चावल जिन देखा। तब? अबे बहुत कुछ कह सकी तो आए हम, जा बच्चा। अरे जा, ता शरीर क्यों देखा तो है। कहो हवलदार, हियाँ कैसे? अरे यार, बर्थडे है। अरे यार, बर्थडे तो नेवतो तो ना दे रहे हम। अरे सड़ुआइनिया लिया है क्या है भैया? अरे लिया गया तो उसी हमसे का मतलब है? अरे यार, 10,000 ले आ, तब वो ना मतलब बोला सकते हैं? हाँ, कहो, ओकर रसनवा ना देहा काहे? रेटे ना पटत रहा ना। हाँ, चिन्हत ही है हमका। एका देखा, एका। कहो, के को तुहन कटउबे का? ले, तुहन कटा ले, ज्यादा दिक्कत है तो का तो। ए मुलावा। तो बाबा का दिया है यार। चला, अच्छा, कटाओ जल्दी। चुप। तो गाड़ी के लाइसेंस निकाला था यार। ले बाबू, कटाओ। ए, रुका, माचिस कहाँ बा? माचिस नहीं ना, माचिस। यार, बीड़ी बाद में, बीड़ी बाद में। रुक जा। गर्मी लगत है। पंखा चलवा दीजिए। यहीं खड़ा हो गया था, सर, ये भी खड़ा। टोपी जी लगा रहे हैं। जो बूत ये यार। आजीवन थोड़ी है।